सभी देखने वाले भाई बहनों, माताओं, सभी को मेरा दिल से प्रणाम है। आप लोग कैसे हैं? बहुत दिनों के बाद हमारी और आपकी मुलाकात हो रही है। तो भैया, अब आते हैं अपने अवधी भाषा में। भैया, आप सब कैसन बाटा? ठीक ठाक है? तो देखा भैया, आप सबके बताई देई कि अवधी भाषा बहुत मीठी भाषा, गजब के भाषा होत है। बस लोग बाहर बात करे में थोड़ा संकोच करत हैं, जबकि संकोच न करे के चाहे। तो भैया देखा, हम आपके बतावत है कि बहुत दिन के बाद बा, कम से कम 3-4 महीना से हमार वीडियो बंद चलत हमार। एकर कई कारण रहा, तो कारण बतावे जरूरी नाहीं समझत हई। फिलहाल अब आपकी जौन कॉमेडी वीडियो, गीत संगीत, ब्लॉग, सब कुछ मिले, ऐसे मिलत रहे। आप सब हमारे लाइव में जुड़ जा भैया, जे भी भैया जौने जिला से हो, जहाँ से हो, आप लोग जल्दी जल्दी आवा और लाइव में भैया जुड़ा, आपन बात रखा, बतावा। तो हम आपके अपने यही कॉमेडी चैनल पे एक शुरुआत में एक पचरा गीत सुना देत हई, एकरे बाद आप सब कमेंट करत रहा कैसन लगा। नाना प्रकार के गीत आपके सुनावा जाए और अच्छी अच्छी बात बतावा जाए। जेठ बइसखवा के उकठल बेलिया हो, बेलिया तरवा ना, हो बेलिया तरवा ना, कि मैया मोरी लेहलू तू असनवा ओई बेलिया तरवा ना, कि मैया मोरी लेहलू तू बसेरवा ओही बेलिया तरवा ना। तब भैया देखा, ई पचरा गीत आपके कैसन लगा? तो भैया, ई पूरा गीत अगर आप सुने हो तो हमार दूसरका चैनल है पंचदीप मौर्य ब्लॉग, ओहमे आपके गीत संगीत भरपूर मिले। तो देखा भैया, समाज में आजकल एक बहुत तेज चला बा मामला कि जहाँ देखे उहीं उल्टा सीधा काम होत बा। आप समझदार बंधु हैं, समझदार भाई लोग हैं, हमार कहे के आशय आप सब बढ़िया से समझत है। मूल कारण बा कि हमरे समाज में लोग पढ़ा लिखा, जितने ज्यादा पढ़े लिखे, उतने समाज हमार आगे जाए। सबसे बड़ी चीज बा सत्संगति। शुरुआत अपने परिवार से करे चाहे, कैसे बढ़िया से बात करे चाहे, कैसे बोले चाहे, तो सबके छोटे बड़े सबका सम्मान करे चाहे। यही हिसाब से जब आप सब रहबे, जरूर आपके होए, फायदा होए। और भाई, शिक्षा बहुत जरूरी बा, शिक्षा जरूरी बा। यही पे एक गीत आपके हम सुना देत हई, एक लाइन। जो पढ़ेगा नहीं, वो बढ़ेगा नहीं, जो पढ़ेगा नहीं, वो बढ़ेगा नहीं। बिन पढ़ाई के जीवन चलेगा नहीं, जो पढ़ेगा नहीं, वो बढ़ेगा नहीं। पढ़ाई के जीवन चलेगा नहीं। अपने माता पिता की बड़ाई करे, अपने माता पिता की बड़ाई करे, आगे जाना है मन से पढ़ाई करे, आगे जाना है मन से पढ़ाई करे, अपने माता पिता की बड़ाई करे, प्रशंसा करे। दोस्तों, भैया देखा, लोग कहत हन कि माता पिता भगवान, कहते नाई, ई सही चीज हौ, इहे सही वाली बतिया लोग पता नहीं काहे के देर से समझत हन। देखा भैया, आपन माई बाबू सच में भगवान हन। ओकर बहुत बहुत सौभाग्य बा, जेकर माई बाबू, जेकर दादा दादी, भैया परिवार में बड़ बुजुर्ग लोग जिंदा बाटेन, आँखी के सामने हन, जेकर दिन प्रतिदिन रोज दर्शन होत बा, बड़े सौभाग्यशाली भैया हन। धरती पे बहुत से भैया अइसनो हैं, भाग्य में लिखा रहत है, जे बेचारे अपने माता पिता के दर्शन नाई कर पौतेन। बहुत बहुत घटना होइ जात है, लेकिन उ तो बहुत सौभाग्यशाली हैं, जे सुबेरे आँख खुला तो सबसे पहले ओके अपने माता पिता के दर्शन होत बाटइ। भैया देखा, माई बाप के सेवा करे के चाहे। लोग कहत हैं, पहले अपने माता पिता के सेवा कइला, तो और यही नाते माता पिता के जब सेवा करबे, तबही आगे जाबा। बाद में सबके पूजा पाठ करा, दर्शन करा, यहाँ जा, वहाँ जा, दुनिया के चक्कर लगावा, तो ई सब जरूरी हो, लेकिन सबसे पहले माता पिता के सेवा जरूरी हो, दर्शन जरूरी हो, कहा माने के चाहे। यह नाते कि माता पिता के दर्शन हमेशा नाय संभव बा भैया। देखा, बड़े भाग के बात बा, माई बा आज हिन काल न रही, लेकिन हे प्रभु, हम तो यही कहित है, हे प्रभु, सबके माई बाप के दर्शन होत रहे, ऐसी बड़ी चीज और का चाहे। और आप लोग हमारे लाइव में जुड़े सभी दोस्त, सभी भैया बहिनी, आप सब जल्दी जल्दी आवा, कमेंट में लिखा, कुछ हम समझ में आवे आप कहाँ से बोलत है, कैसे बोलत है। और भैया बतावा, हमार कैसे बोले के मतलब ही बाटे कि आप सब कौन प्रकार से हैं। गर्मी के सीजन चलत भैया, बच बचाई के रहत जा, काहे से आप सब सुनत होबा कि गर्मी थोड़ा ज्यादा बढ़ गई बाटे, जौने के वजह से आदेश आ चुका बा, आप आदेश सुन चुका होबा कि भैया बच के रहा, नहीं तो बहुत दिक्कत होए। तो एक गीत आपके दो लाइन और सुना देत है, उम्मीद करते भैया ई पसंद आए। एक समय रहा हमरे प्रधानमंत्री जवन के समय नाय हैं श्री अटल बिहारी वाजपेयी जी, आज उनकर एक सपना रहा, जैसे आज माहौल चला बा भारत पाकिस्तान के, आप में देखत होबा, ऐसे ही एक बार माहौल और चला रहा, कई बार चला बाटे। तो एक है, वही समय एक कजरी हम लिखे रहे, वही समय बहुत फेमस रहा। उ कजरी हम दो लाइन आपके फिर सुना देत हई। तब यही प्रधानमंत्री जी गए थे, समझौता करके आए थे, वही बात आपको सुना रहे हैं, उम्मीद करते हैं पसंद आएगा। सुनिए भाई लोग। कहइं अटल बिहारी पाकिस्तान में छोटी सी उड़ान में ना, कहइं अटल बिहारी जाबे पाकिस्तान में छोटी सी उड़ान में ना। जाके करबै समझौता, देबै आबै कौन के न्योता, जाके करबै समझौता, हो जाके करबै समझौता, देबै आबै कौन के न्योता, हाँ आबै कौन के न्योता, अगली बैठक कराइब हिंदुस्तान में छोटी से उड़ान में ना। ई भैया वही समय के बात रही, वही का माहौल दूसर रहा। वही समय प्रधानमंत्री जी गए थे, बड़ा प्रेम भाईचारा बढ़ा था, लेकिन आज का परिदृश्य बदला हुआ है। आप समझते हैं कि हमारे जम्मू कश्मीर में पहलगाम में आतंकवादी हमला हुआ, इसमें बहुत से लोगों की जान चली गई। दर्द का विषय है, दुख, और सभी, पूरा देश, पूरा विश्व आज उस घटना पे दुख प्रकट कर रहा है। और आगे क्या कहना है कि इसमें बहुत सी बातें उजागर हुई हैं। दोस्तों, कह रहे हैं कि घटनाएं घटती रहती हैं, लेकिन जिसका परिवार उजड़ जाता है, उसकी भरपाई कभी नहीं होती है, किसी भी कीमत पे नहीं होती है, और उसका दुख सिर्फ वही ज़्यादा जानता है जिसके ऊपर ये बीता हुआ होता है। अपने गीत के माध्यम से, अपने चैनल के माध्यम से पंचदीप अवधी कॉमेडी की तरफ से, पंचदीप मौर्य ब्लॉग की तरफ से हम श्रद्धा सुमन अर्पित करते हैं उनको, और ईश्वर से यही मंगल कामना करते हैं, भगवान बुद्ध की चरणों में यही मंगल कामना करते हैं कि उनको शांति मिले और उस परिवार को सहन शक्ति प्रदान करें। तो भैया देखा, आप सब लोग हमारे लाइव में ज़्यादा से ज़्यादा जुड़ा, कमेंट करा। आप लोग आइए भैया जल्दी जल्दी, काहे देर कर रहे हैं आप लोग? कहाँ हैं? कहीं गर्मी में सोए तो नहीं है पंखा चला के? आप लोग आइए और आपको एक दो लाइन का आपको भजन सुना देते हैं। उम्मीद करते, ये मीराबाई का भजन है। मीराबाई आप जानते हैं, पायो जी मैं तो राम रतन धन पायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो। अगली लाइन क्या है? वस्तु अमोलक दी मेरे सतगुरु, कृपा कर अपनायो। पायो जी मैं तो राम रतन धन पायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो। तो भैया देखा, आप सब हमरे लाइव में जुड़ा हैं, आपके बहुत बहुत धन्यवाद देत हई। आप सब इतना समय देहेन, गीत के आनंद लेहेन। और भैया, आप लोग जो नहीं जुड़ पाए हैं, वो जरूर जुड़ें। आप सब हमारे लाइव में आएं। तो भैया देखा, गर्मी के बात हो चुका, कुछ और बात करे चाहते हैं। देखा भैया, आजकल दहेज के बीमारी बहुत आम बीमारी होइ गई बा। ई बहुत खतरनाक बीमारी भैया। तो भैया, हमरे इस समाज के देन हउ, जवन भी यह समय दहेज की बीमारी बढ़त बा, दहेज प्रथा बढ़त बा, पता नहीं कितनी बेचारी बहुएं जिंदा जला दी जा रही हैं, मार दी जा रही हैं, कितना कष्ट झेल रही हैं, उसके लिए पूर्ण रूप से हमारा समाज ही जिम्मेदार है। कहते हैं कि देखा देखी ये पाप बढ़ा जा रहा है, बढ़ा जा रहा है। और इसी समाज के लोगों के दो रूप होते हैं, एक नहीं, दो रूप। भैया, ई कहत के बहुत हमें दुख होत बा। देखा, यही समाज के लोग जब अपने बेटवा के शादी करे के होत है, लड़िकन के करे के होत है, लड़िका पढ़ाई लिखाई जब खर्च कर देत हन, तब जानत का कहत हन, "भैया, हमार लड़िका जब पढ़ लिख बा, कुछ बन के बाटइ, हमें कुछ चाहे।" जे एफ नाय मांग पउते, जानत कैसे मांगत बा? भैया, फलाने अगुआ आए रहेन, इतना देवावत रहेन, चार चक्का गाड़ी देवावत रहेन, 2 लाख कैश देत रहेन, बाकी तो नगद जवन चलत हो चलता ही बा। क्या तरीका भैया कहे कि हे प्रभु, अइसन अइसन बात बताई है। एकर मतलब समझदार लोग सब समझ जाए, समझदार जे मूर्ख रहे वो समझ जाए। एकर मतलब ई बा, फलाने इतना देत रहेन, आगे तोहार का मर्जी बा, तबो हम माने ओने नाय। लेकिन भैया, जब उनके आपन बिटिया के शादी करे के हो जानते, तब यह कहिए भैया, दहेज लेब गलत बात हौ, दहेज बड़ी बीमारी हौ, इसी समाज के विघटन होत बा। कहे के मतलब ई बाटे, जब बेटवा के शादी करे के होत है दूसर बात, अब बिटिया के शादी करे के होत है दूसर बात। ई भैया ऐसे न हो चाहे। तो एक दहेज गीत, दो लाइन। देखा देखी बढ़त बा दहेज के बीमारी, देखा देखी बढ़त दहेज के बीमारी हो, दहेज के बीमारी, दहेज के बीमारी। देखा देखी बढ़त बा दहेज के बीमारी। अरे केतना हो लड़किन के जलाई उठी जिंदा, केतना हो लड़की जलाई उठी जिंदा, केतना लगाए लिहली फांसी के फंदा, केतना के नारा तारा कुएं में डुबावल जाला, केतना के नारा तारा कुएं में डुबावल जाला, हो कुआं में डुबावल जाला। देखा देखी फैलत बा दहेज के बीमारी। भैया देखा, ई दहेज गीत बहुत दर्दनाक गीत बा, बहुत बड़ा गीत बा। यह गीत के पूरा आप अगर सुने चाहत होए, पंचदीप मौर्य ब्लॉग पे आप जाए के 2022 में यह गाना ओमे लोड बा, आप देख सकत हन। भैया देखा, आप सब हमरे लाइव में आयन। आप भैया जे भी नया दोस्त बाटेन, आपन कमेंट करत चला, ताकि हम पढ़ सकी, देख सकी और यहो जान सकी भाई आपन कौनो विचार हो, केहू भैया बहिनी के कौनो आपन मनपसंद कौन चीज सुने के होई, जरूर कमेंट करें, ताकि हम ओका देख सकी भैया, चला सकी। आप लोग ज्यादा से ज्यादा हमरे लाइव में जुड़ें और जुड़ें और ऐसी आपके फायदा होए। भैया देखा, अब दहेज के बात हो चुका बाटे, शिक्षा के बात होए, तो भैया देखा, फिर हम आपसे मिलत रहा बार बार। आप हमरे वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करा, लाइक करा, कमेंट करा। आप सबके बहुत बहुत धन्यवाद।